हो कुंदन बाबू, भैंसिया बड़ी नगदी बा। अगवसा पिछवसा सब एकदम बनल ये मजगर। मुर्रा भैंस हो, बड़ा गजब भैंस बा। एकदम जान ला कि हमार दिल आइ गए भैंसी पे। अब खाली अंदरूनी प्रॉब्लम न कौनो हो, जैसे कि बेली बेला भैंसी फेंके नहीं, या फिर दूध दही में कौनो कमती, या फिर मरकही सरकही रहे, ई कुल न रहे, तब भैंसिया बड़ी नगद या लेवे लायक या। हमार तो पूरा मन जमी गए भैंसिया पर। तू का कहत हवा? नहीं बड़का दादा, एकदम सही कहा था। ये भैंसिया पे एकदम जान ला कि हमरो दिल आ गइल बा। ये भैंसिया के जवन बा पूछ लिहा का दाम काम कइले हमें, तब वही हिसाब से कुछ पैसा छोड़ा छड़ा के ले लेले कार भैंसिया। भैंसिया बड़ी बढ़िया बा, बड़ी नगदिया। बा भैंसिया त पसंदे हमें लगतिया, बाकी ई बतावा कि जवन बा ये भैंसिया के जवन है दमवा का रखले हवा? भैंसिया के दमवा बाऊ ज्यादा नाई रखे हैं, 1 लाख रुपया रखे हैं। देवन का भैंस हो, समझ में आवत ले, और न समझ में आवत कोनो बाते नाई है। और मरकही ओरकही की बात न करा। मरकही तो हमार भैंसिया कहीं से नाई बा, काहे कि एके हमार मेहररुए खियावे हटावे, मैं ना जातो एकरे नेरे। उहे हटाई, उहे खियाई, उहे दूही, उहे कुल करे लेके। हम तो एकरे नेरे गइले नाई हई कहियो। और का बोलाला रहि गइल दूधे के, दूधे के सुबहिया समवा बैठ जावत बल्टिया भरि देई। 10 लीटर, 12 लीटर एक जुन में दूध देती आई। त दूधे में भी कौनो कमती नाई बा। रोग दोख त मने दूर दूर तक कहीं एकरे अंदर कौनो कमी नाई बा। त हम बहुत दुनिया भर के नाई हमरे बतियाए आवला। समझ में आवे त ले, और न समझ में आवे त कौनो बात नाई बा। हम मेहररुआ के चुप्पे भैंसिया बेचत आटी। जानला, जान जाई त बेचे नाई दे भैंसिया। हमें बहुत अर्जेंटी बा पैसा का, बहुत काल बा पैसा के, यही नाते बेचत हई हम, नहीं त बेचित नाई भैंसिया। समझ गइल? त लेवे के बा त ले ला, नहीं त आ जाए ना कहीं गए लिया, त ले नाई पाइबा भैंसिया। तब 1 लाख रुपया का 1.5 लाख रुपया देबा, तबो नाई बेची भैंसिया। अरे बाऊ, कुछ कम कर दे दमवा। और कौथा है बाऊ? ए बाऊ, भैंसिया लेवे क हो त फटाफट ले ला और हमें पैसा दा, हम जाए अपने कामे। हमें बड़ा हमार समय न नुकसान करा, हमें बहुत तकाज बा, कहीं के जाए में बहुत जरूरत बा हमें, बड़े हम जल्दी में बाटी, ठीक बा? और जौन भैंसिया पावत आटा 1 लाख में, अब हमरे मलकिया जे त 1.5 लाख रुपया यहीं गिने लगबा, तबो नाई भैंसिया ले जाए पइबा। जानला, एकरे वजह से कहते भैंसिया ले जाए के बा त ले जा, और 1000-500 बिना नाई हम भागत है, छोड़ देबे। लेकिन ओसे कम करइबा त नाई कम करब। नौ नगद न तेरह उधार, उधार बाढ़ी बिल्कुल नाई चली है। त जवन कहे के बा, जवन तुम्हें करे के बा, तवन फटाफट बोला, और नाही त हमार समय वेस्ट मत करा। तो छाना बाना त नाई लगा परल भैंसिया के? ए मर्दवा स्वामी, छेगड़ी और गाय है का छाना बाना मरबा? भैंसी छाना बाना मरबा, और वो तौनो देवन का पड़ेला के। इतनी सोझ होली, सुपन से होली कुल। इन्हें जौन बा, एठे लइका जाई बैठ के थाना ताना दुही ले दूधवा। मर्दवा स्वामी नहीं ते छाना बाना बनावत। छाना बाना भैंसिया के बनाई। लेवे के बा कि झूठा हमार टाइम खोटी करल जाता, पहले ही बता दे। कौनो बात नाई बाबू, आप जल्दी में बाटी, त हमहू कौनो सतियार नाई बाटी बाबू। हमहू चाहत है जल्दीबाजी से बातचीत निपट जाए त बढ़िया है, तय तमाम हो जाए। त ई बतावल जा, बहुत देर से हम देखत है कि बच्चवा नाई लौकत बा कहीं, आखिर एकर बच्चवा कहाँ गइल? बच्चवा के बारे में न पूछल जात, बड़ा बढ़िया कहल जात। बच्चवा के बारे में, बच्चवा हमार तो का कही, हमहू हमरे मलकिनिया दुनू मिला खेते में रही, आ ये भैंसिया बियाए लगल बरिया में। हमरे बड़की माई देखिन, भागे भागे गइन खेतवा में, बताइन कि भैंसिया जौन बा बियात या तुहार। हम हमरे मलकिनिया भागे भागे तुरंते आएन। आके देखेन तो भैंसिया हमार बिया गइल। हमने कही कि बिना गोसे का पड़वा बियाई, लेकिन हमार भैंसिया पड़िया बियाइल है। हमरे बच्चन बड़ा खुश भइल, हमरे मलकिनियो खुश भइल, हमहू खुश भइली। मारे खुशी के मारे हमने साफ सफाई कइल गइल, खुशी खुशी इनरी बांटल गइल सबके पास पड़ोस में बनाई के। 5 दिन जियल हमार पड़ियवा, ओकरे बाद भगवान के प्यारी होई गइल, भगवान के प्यारी होई गइल। ओकरे बाद से भैंसिया क हमने सुई लगाई लगाई दुनू टाइम दुहत हई। भैंसिया क हमरे मलकिनिया सुइया लगावे कहेली तो हमार हथवा कांपाला। कहिला अब कैसे लगाई अपने भैंसिया के सुइया? हम अपने भैंसिया के बहुत मानी ले। कहिले कि सुइया लगाई तेके दर्द होई, यही मारे हम भैंसिया बेच डारत हई कि हमें सुई पान मत लगावे के पड़े हमरे भैंसिया के। हमरे मलकिनी हमसे झगड़ा करेले सुइया लगावे करती, लेकिन हम कहिला नाहीं, हम नाहीं लगाई बाबा, लगावल नाहीं चाहिए, यही मारे बेचत हई। हमार भैंसिया के सुई लगा लगा के दुहे के परत बा, यही मारे। हाथ जोड़त हई बाबू लोग, बहुत प्यार से रखिया, बहुत प्यार से खियइया। और सुई लगावे क होई त बहुत प्यार से लगइया, बताई देत हई। हच देर मत कोचिया के सुइया। हमार बाबू चुपाई जा, चुपाई जा हमार बाबू। पत्थर रही इंसान, वो पिघल जाई तोहार मोहब्बत देख के भैंसिया के प्रति। भैंसिया के प्रति इतना मोह तोहार देख के हमरे आँख से आंसू छलक गइल हमार बचवा। का हम बताई, हम का कह सकीला तोहरे लिए? हाँ, इतना जरूर कहब कि तोहरे भैंसिया के लई जात हई, तब बड़े दुलार प्यार से हम राखब, अपने हाथे हम एकर केयर करब। हम मेहरारू भरोसे नहीं छोड़ब अपने ये भैंसिया के तोहरे। तोहार मोहब्बत देख के हमहू के भैंसिया से बड़ा मोहब्बत होई गई। हम जौन बस सुई लगाई तो बड़े प्यार से सुइया लगाई तोरे भैंसिया के, और बड़े प्यार से खियाई तब दुहब। और हम का कह सकीला, महीना पंद्रहिया आके देखी जाओ भैंसिया के, कौनो शिकायत पायो तब कहो कि का कहत रहला बड़का दादा। ई मर्दवा नहीं त अपना ही बतिया छेड़ के अपना ही रोवत बाटे, चुपवा नहीं पावत, उन्हें ना समझा बुझा पावत, अपना रोवत हो। बाबू, हम ना रोए, हमें के समझाए बुझाए। ए बाबू, देखा जौन बा, अब ज्यादा सोचा विचारा मत और ज्यादा चिंता न करा, भैंसिया बड़े सुख में जाती है। और ई पैसा बा, ये गिना और धरा, अब भैंसिया इजाजत दे, हम लेके जाए। हाँ बाबू, काहे नहीं, गिनत हई हम, दलावा हमें। तो बाबू लावा, हम गिन लेई फटाफट और लेके जाई। आवाज से तोहार भैंस है, ठीक बा? भैंस लेके जा। ठीक बा भैया, हम चलत हई अब। हाँ, पैसा तो हम हिसाब किताब होई गए हमार तोहार, और अब भैंस तोहार होई गए, और तो जौन बा चला तू लेके भैंस और हमहू चली अपने कामे। हमें बड़ा अकाज होता, अपन भैंसिया लेके जा अपन से, ठीक ना? हम चली तब। बड़ी नगद भैंस मिल गई। ए दखिनाही, कहाँ से आवत है वो आलू आलू खन के? आलू खेते गई लालू का? हाँ ए जीजी, आलू खेते गई लाली, सुखे जान खइले रहना है कि जा आलू ये ले आवा, खन के जा आलू ये ले आवा, पकौड़ी बना दे, तनिका पकौड़ी बना दे। एकदम से जी जान खइले रहना, यही मारे हम आज खन के ले आइली हैं। त हम तनिका पकौड़िया खियाई दिहे, अगर पकौड़िया बनाए त। हमरे बड़ा नीक लगाला पकौड़िया, तोहरे हथवा के बड़ा नीक लगा, तू बड़ा नीक बनाए लो, दहिया बनौले रहू, देहे रहलू तब कहत है। अरे ये दखिनाही हे, देखबू तनी तोरे भैंसिया लगा कौन मनई है हो, बड़ा खड़ा बाटे, देखत हमें, निहारत हमें, तनी देखबू ते कौन मनई है, चलत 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 देखत है। हाँ ये जीजी सही कहा तू, पता नहीं के हमरे भैंसिया लगा बा बैठल। त चलो चलो जीजी, चलो तो देखी त के है। नहीं, के है चिन्हाई नहीं परत, अपने गाँव के त नहीं लौकत हम मनई। के हो? के है हमरे भैंसिया तारा हलके थना नियारत बा, पुचकारत दुलात? के है? केथुआ के नाते? हाँ? यही तरीके के मनई चोर उचक्का घूमत आटे। देखा तो कई लोगन के भैंस छोराई गई, चोरी हो गई। इहे लोग तो नहीं ना चोरवे। ए, अब्बा सब जनी भाग जाना, अब गौवा भर के बोलाए के लातन मुक्कन मरवाई दे, बता दे, हम गत से कुटवा देब हम। जानला कि नहीं? के हवा से नहीं? कबल देखनी ये भैंसिया पुचकारत बाटा, बोलावत बाटा, चोरावत हवा। के हवा? काहे के नाते? लेके भगवैया हवा का भैंसिया? भाई, हमन के चोर उचक्का मत बूझा। आ गाँव भर के बोलौले कुटवौले काम नाई बा। सुखे बाऊ से पूछ ले, सुखे बाऊ भैंसिया बेच देहले बाटे। यही नाते ई भैंसिया हमारे ही नाते हमने पुचकारत दुलारत है कि केस बा, केस नाई बा, सीधी बा कि नाई बा। यही नाते हमने दुलारत पुचकारत है। अरे मने हम कैसे मान ले कि भैंसिया सुखे बेच देहला? आ जब हमें भेजा आलू खने के, आ तू के तुम के भैंसिया बेच देहला तब दिन? एतना देर में? हम ना जानती, भैंसिया बेच देहला कि अब आप खरीद लियल गइल। हम भैंसिया लेने ना जाने भारी की। काहे कि भैंसिया हमरे नैहरे से, उ के हमें बेचवाइया, खियावे, हटाई, बानी छोरी, कुल हम करी, उ कुछ जाना कोनो चीज नहीं रे, उ के हमें बेचे वाला, कैसे बेचला बिना पूछे हमसे? मलकिन, एमे हमार कोनो गलती ना बा। देखा, सुखे बाबू बेच देहने भैंसिया, तब भैंसिया हम ले लेली, भैंसिया हमें पसंद आई तो हम ले लेली। हम उन्हें 1 लाख रुपया दे देले, यानी 2000 कमे, तो उ पैसा हमार, हम जौन बाबू लेके गई ना जब, तो भैंसिया तो हमारे हुए ना। अब जा उनसे अगर समझा बूझा, पैसा वापस कराई ले, तो भैंसिया तोहारे है, हम थोड़ा भैंसिया लेके जाब। लेकिन जब तक पैसा वापस नहीं करे, तब तो हम आज पैसा दे देले, आज वो हम कहले ले जाए, हम तो अब लेके जाते भैंसिया। नहीं तो जाइल जा, बोला के लावल जा, समझल बूझल जा, वापस करावल जा पैसवा, तो हम भैंसिया दे दी भाई, हमार कोनो में दे जा। हम तो ग्राहक है ना, हम थोड़े जानते दू परानी में का भइल बा, का नहीं भइल बा, तुमसे पूछना कि नहीं पूछना, हमें का पता। कहो जीजी, का करी हमें? हम अपन भैंसिया ले हरगिज नहीं जाए देबे। भैंसिया हम अपने नैहरे से भैंस ले ले, सुखवा के है बेचवैया, बताओ? कुल जौन बा हम एकर नादा, पानी, हौदी खियाई, पियाई, एके बानी, चोरी हटाई, सुखवा कहियो जाड़ा, बरसात, गर्मी कुल हमही एके करत रहली है। आ सुखवा एकरे नेरे नाई जाता, ऐसे नाई भैंसिया बनल बा, एकरे पीछे मरी रहत रहली। ए भैंसिया कैसे बेच देला बिना पूछे हमसे? हमसे कैसे बिना पूछे बेचला से? इतना हमार जीव हार गइल बा। ये दखिनाही, एमे बेचारे इन्हन के का बेजान बा ई लोग के। अरे, एमे तो सारा बेजइया सुखवा खाए दहिजरा के, कैसी बेच देले आखिर भैंसिया बिना पूछे तुमसे, बिना समझले बुझले ऐसा भैंस बेच जाला भैंस गोरू। हाँ, मेहरारू दे देना आलू खने के, अपने यार भैंसिया बेच देना, ऐसन नाई हम देखले। आखिर का करे खातिर बेचला भैंसिया, कवन अकाज रहल? जब कौनो अकाज नाई रहता, काहे बेच देला आखिर भैंसिया? हाँ, का तुम्हें करे के रहल है? करत धरत रहलू तू, तो उन्हें कवन परेशानी होत रहल, काहे बेच देना भैंसिया? चला, अब इनके कोनो फायदा नाई बा बोलले से, अब बेच देले बाटे तब तक ले जइहें, लेकिन चला सुखे के बतावा, सुखे के जितना पानी भरत पा लगे, चल के भरा पानी उनके वहीं, जानलू? चार मनई पंच के बोलावा, आ चार मर्दा मेहरारू बोला के बैठक करावा, आ बोलावा वही थुकवावा मनइन से, मर्द मेहरारू थुकिहें तब ले जइहें, वही खिसियइहें कि यह तरीके के यह किता के नाई करे के चाही, बिना समझले बुझले कौनो सामान नाई बेचे के चाही। चला, चला, इनसे कौनो फायदा नाई बा, मुँह नचौले या झगड़ा कइले। जब बेच देले बाटे, त ई तो ले ही जइहें, जानलू? ए बड़की दीदी, ये तनका भर हमारा लिए थाम ले, आ हम अपने जौन बा मोतिया से भेंट कइले। अब तो हमार मोतिया बिकी गई, चली जाई, अब तो हमसे दूरे हो जाई। ला दे। ओ मर्दवा, कितना मोहब्बत बा इनके अपने ये मोतिया से। ये भैंसी कितना लगाव बा, हमें नाई पता रहा। अरे हमर मोतिया, हम नाई जानल कि अलुआ के खेतवा में जाते सुखवा तुहके बेची डरी है मोती। नहीं तो हम नहीं अलुआ के खेतवा में कबहू जाती मोती। तुहके जड़वा बलवा बरसतवा में हमही खियावत पियावत रहली हम मोती। सुखवा कबहू तुके एक बाल्टी पनिया पियावत नाही रहल हो मोती। हम नहीं जानली कि हमके अइसन विपतिया सुखवा देई हो मोती। तुहके हमके अइसन दूर कई देई हो मोती। पा जा, रो रो के जान ना दे, चला सुखवा के लगे बतावा ओके। बेचला कैसी बेचला, चार मनई चार पंच बोला के बेइज्जत करावा। चला, रोले काम नाहीं बनी, चला उठा। ए दखिनहा, ए बच्चा, अब जा, जा वहीं आपन बातचीत करा, हमें ले जाए दा हमार बच्चा, हमें ले जाए दा भैंसिया के।